ए यार, ठंडी बहुत परत बा, चला आवा वहीं लकड़ी तोड़ ले के धइ ले जाता तोड़ के। चला। हाँ बा। ठीक। आवा वहीं बा, चलता तोड़ के धइ ले। चला देखी। चला आवा। आवा, आवा वहीं बा। अरे यार, काँटा बा एमें। काँटा तो रहबै करे, बिलायती में काँटा रहबै करे। अरे, केकर है, तोड़ा तहा के? अरे यार, तोड़ लेता, तोसे तापे से मतलब केकर है? चला, ऐसे घूमत घूमत चल जाए ने, बहुत हमार जौन बगियो उगियो कुल बने। चला, देख उताक ले, ऐसे घूमत टहरत चले ने। चला। आवा, बाग ओग दिखाई ले, मजा आवे। के आ हो, के आ भैया, ई लकड़िए तोरत आज गया हो? अरे राऊ भैया, हम सही ही यार। काहे भैया तोरत आए भैया, ठंडी हमरे सब नाय पड़तई का? अरे राऊ, ठंडी बा, वहीं तोड़ ले जात आज गया पूरा। तोड़ के धइ दे। ए, ए, चला बाहर निकला, बाहर निकला, जल्दी निकला। अरे यार, रख के तोड़ दे यार। नहीं, रच्चो न तोड़ दे। अरे यार, ठंडी अरे, ठंडी परत होए, ठंडी हमरो सुख। चला बाहर आओ। हमरो सुख लागत है। अरे यार, बता। ऐसे करबा यार। नाही, और कैसे करबे यार, यह इतना महंगी महंगी लकड़ी ससुर, तो सब राव बताओ, पेड़ गिर आए थे, याद गया। खाली यही एक लइ जब बस। एक्कौ ना आए, पहले निकरा बाहरे, ना आए तो मैं तो पुलिस बुलाओ, निकरा बाहरे, बाहरे निकरा। भागी अब ना साथ पुलिस बुला। निकरा। आओ जा, आओ जा। कहो बतावा तो समझ ले ना अपन। केहू ना आई ने मनई सनई ना आई है, तो आई आई तो सब पेड़ काटा ता, गिरावा ता, लइ जाता। ठंडी के महीने रहा, हम कहा जाई तोड़ लाई। अरे ठंडी के महीने है तो पूछ ले होता एक आखर भैये ठंड बा, लकड़िए जाई तोड़ ले, इन्हें तोरी। अरे यार, कहाँ तू रहा, ना रहा, कतहूँ के रहा, हम कहा जाई। अरे घरे वाला केहू रहे ना, हमरे वाले घरे केहू पता ही नहीं, तो सब कहते ना है, दूसरे की चीज लाई, उठा उठा लाई जाता हाथ यार, सर जाए, उहे तो है, संतोख हो जाए। सर जाए चले हमार, उ ठीक बा, लेकिन लाई ना जा तू सब। यार, सीधे बनिए हो गया, बनिए बहुत खराब हो जात है, लेकिन पैसा ना देते, ना फ्री में दे। अब वही समझे, हमका बनिए ही समझे। हे, जौन पगड़िए बांधे भी तो और जाए, कोई तो कर दे, पेड़ गिरा दे, कहीं मार। गिरा रहा न पहले से। गिरे ना, ठेहुर आवे हरियरे, यार, तो बताओ, तो आप पेड़वा गिरे रहा। उचर गिरा रहा न पेड़वा वो। चढ़ जाते हैं, हाँ भाई। अंग्रेज जिन ज्यादा बना। अब मैं चाप को मार दिया अगर ज्यादा बोलबा तो। साल के। इस साल जो नहीं करियो, 20 साल है ई। ए, मनई ना बोले, मनई ना। का मनई नहीं बोलती जाए, चोरी किया है, बतावा तो आज। उठवा ले जाओ राती, देखा आज। चला, चला, भागा, चला, तू सब जा, जा, चला भाई, आया जी ना दोबारा। चल। हाँ, जा। ए, भाई, मरबा को। भाग जा। अरे यार, लकड़ी तोड़े के रहे, हम कहे ठंडी है, तोड़ के धइले, इन्हन दोनों मिले के लिए आए गए। यार, जेकर आए, उ सरवा मार के खदेड़ दे, कहे, "भाग जा सारे ना, बहुत मारब।" अच्छा हो, जो उन्होंने परदेसवर हाथ रहे, नहीं है का? हाँ, हाँ। उनने का जाने, वो बकलो वाले सारे हैं, उनने। हो, ट्रेनिया होते हैं, तब कौनो बात रहे, चला देखी तो के हाय। चला देखा। अब आ तो के जान ना मारे हो ना। हाँ भैया, तू का हो काका? का हाल बा? देख, लकड़ी तो सब भगा दिए राजू। कहो भैया काका, ई बतावा तू, हाँ? लकड़ी हमार है ने? लकड़ी हमार है, हम तोरी, वो तोरी। राजू, तोहरे दादा कह रहे हैं कि उनमें ठंडी पड़ा तो जा तोड़ लेंगे, कोनो बात नहीं। तोहरे दादा कह रहे हैं, आवा तोड़ लेवा करो, ये तो रोक दिए। अरे तो दादा ससुर घरे बैठे हैं, दादा को पैसा लगावत हैं। अरे तू अपने दादा से बढ़ के है राजू, अब आए रहे हम तोड़े ताड़े का उनका बढ़ के तो ना यही, हमहू जानत ही, बढ़ के ना यही, हम समझत ही, लेकिन अगर दादा के सामने हमहू बतियाए ले होते, भाई, एक लकड़िए तोहार काम न जात ही तोरे, तो भाई वही ले होत कहते, "माल हम रहे ना, बात ठीक है, ये दादा को बतावे चाहे हमार लकड़िए भैया, ओकर काम न।" अरे राजू, हमें जान लो, भाई यार, ये जना परदेस हो गया, मतलब नेता हो गया, हार गया। हाँ? अब राजू काव करी जो भाई ने सब जबरदस्ती तोड़ डावत है, ये पेड़ गिराइन दे अरे सारे यार, के। बूढ़ पुरनिया कहे रहन, अब कहे रहन तो उसे जुट गए, कौन एमन कौन बड़ी गलती के दिन, तू वो यार समझे क्या है यार, जो समझ के रख बोले चाहिए। आजकल लवंडा हो गया, हार अब गया, लवंडा मतलब ही लवंडा है, कुल गरमाई गए, ओहरो लवंडा, नौ गरमाई गए, एहरी गरमाई गए, हम तो कुछ बोलबो तो ना हम रहे ना, हमारे ओरी के मारे होते ना, बानर बना दे। अरे बानर का ऐसी कमजोर, अब ये का, अब ऐसी क्या झगड़ा होत है? अब ये रोबात है तो का, केहू से कम खून भो? अरे नहीं, ठंडी पड़ा तो फिर महू जानता ही, लेकिन तो बताए के चोरावे के चाही, लकड़ी तोड़े के चाही। चलो छोड़ा, हो गया, जानता तोरे बाबा आगे बात माने हैं, जौन कहा था। दूसरा हाथ में गए बाबा, जवन कहिए वो का हमका करी, ठीक है ना, वो कहिए। अरे तो पहले ये बताओ तो भैया, दादा उधर तोहरे, लेकिन पूछत ही क्यों कहे, तो कहे हाँ, घर से बताए, घर से बताए यही। अब भाई चीज जेकर रहे, वो तो रोबाबे करे ताई, हाँ? चला ठीक बा, इतना बोले क्या जानता है? इसे परदेसी मनई का जनबा, इज्जत करे मनई, ठीक है। इसे कुछ मतलब कुछ थोड़ा सा इज्जत उज्जत करे सीख ले जानता, तोहार पुरखा पुरनिया कितना बढ़िया व्यवहार करा, फिर कम से कम व्यवहार करे सीख ले। आज के लवंडी के तो ऐसन बात जिन बोला करा ताकि झगड़ा मार हो जाए। हाँ, जानता काका, हाल साल जौन मुर्गवा से बरवा कटा था, बहुत बोलत रहा, मारा तारे से बोले। ए, नहीं बोल जाते, मार नहीं करे। यही सारे यही ढकेला था। बहुत मारा तो कब है? अब आज ये नहीं मारा। चला जाए जा, मारा, लड़ाई झगड़ा जिन करा। अब ना तोरा होई गया यार, अब ना तोरा जाना, अब तो तोला थोड़ बहुत भैया, जरावे करे के। जर से ना तोरा। ये जा तोड़ ले जा, जाना। अब का तोड़ ले यार। थोड़ तोड़ लिए ले जा। यार होई गया, अब किन तो तोरे दादा मारम निपोर डाल देना, जा तू कर दे। अरे राजू, ये हाँ, काका जा तोड़ लिए, माल दादा खियाए पियाए रहा, बने चुने की माल हम जानते ही घर दुआर देखे कुछ ना है, हटा। अब के यहाँ तू? अच्छा जा यार, तू अपने रास्ते, हम अपने रास्ते। खत्म कुल। चला भाई, कुछ ना है, ना तोड़। ए दादा, निकल गया यार। अरे यार, चल, चल। कुछ ना है। चला यार, मार जाता है यार। जा तोड़ लो। कुछ ना है। चला घर। ले जाए अपन गाड़ी डाले। तोड़ गाड़ी, जमीन तोड़ कुल। बस, बस, बस। अब बांध, बांध, बांध।